तो हेलो दोस्तों, नमस्ते। कैसे हो आप लोग? उम्मीद है स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने जिंदगी में मस्त होबो। तो भैया, स्वागत हमरे नए ब्लॉग में यहाँ। तो भाई, जौने जगह पर हम खड़ा हैं, एकदम सुनसान एरिया है और हवा बहुत मस्त चलत है। तो वीडियो में बना रहो, बहुत मजा आवे वाला है, क्योंकि हमार अवधी भाषा में ब्लॉग रहते हैं, आप लोग का पता है, क्योंकि अवधी भाषा का हम लोग आगे से बहुत आगे तक ले जावा चाहा जात है। तो जितना लोग अवधी भाषा से प्रेम करत हो, वीडियो का पूरे देखो। अगर अच्छा ना लगी तो पैसा वापस, मतलब पैसा हमरे पास है ना, मतलब ऐसे मजाक में बोल देना, आप लोग ये ना सोचो कि हम पैसा देब, ठीक है? वैसे मजा तो आई। अच्छा भाई लोग, एक ठो बात हमरे समझ में नहीं आवत है कि जैसे जौन छोट हाइट के लड़की होती ना, एकदम बावनी टाइप के, अगर ये लाल कपड़ा पहिर के ना और रोडे पर जात हुए, और अगर पीछे से इनका देखबो ना, तो ऐसे लागी कि इंडियन गैस सिलेंडर के टंकी ढुर्रत जात है। बहन जी, अगर आपका हाइट छोट होई तो बुरा ना मानो, ठीक है? एक ठो गाना है भाई, गाना का बोल है, समझ में हमरे आवत ना है, फिर भी आप लोग का बताई दे कि झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। अब भाई, हमरे समझ में ही ना आवत है कि जौन आदमी ऐसे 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 खूब कस के झूमी, वो एकदम ऐसे बराबर कैसे रही। पीछे का लोकेशन आप लोग देख लो, बहुत मस्त लोकेशन है भाई लोग, बहुत जबरदस्त लोकेशन है। पीछे हमरे देख सकत हो कि कितने पेड़ हुए, हम तो जाने थे, आप लोग कमेंट में बताओ कितने पेड़ हुए, ठीक है। और पीछे देख सकत हो पानी वाला इंजन लगा है, जौने कि अब एकर यूज बहुत कम होते, क्योंकि जब से मोटर चल गए बिजली वाला, सब बिजली से सिंचाई करे लागे, जब से एकर यूज बहुत कम होइ गए। नहीं, पहले यही से सिंचाई के संसाधन ना, सब लोग यही से सींचत रहे खेत वेत आपन। और इधर का रास्ता देख लियो, एकदम पूरा उसियार है, इतना घना उसियार है भाई कि का बताई। अगर हम आए नहीं इधर से, लेकिन हमरे डरे लाग रहा है कि होइ सकत है कहूँ सांप वाँप ना बैठे हो, जहाँ डंक मार दिए, जहाँ तो थोड़ा डर बहुत लागत है। पीछे देखो धान के खेत है, और पीछे इधर जौन देखो तो तमाम उसियार उसियार कुल गड़रा भलुही लाग भाई ना। पीछे बहुत बड़ा तालाब है। हम सब जब छोट छोट रहेन तो यही ताले में दिन भर नहावा जा रहा, और जैसे अम्मा का देखा जा डंडा लेके आवत, जैसे कपड़ा उपड़ा बटोर के भाग के ताले के ओहे पार खड़ा हो जा रहा, क्योंकि कौनो तरफ से रास्ता रहा ना, बिना ताले में हल्के ओहे पार पहुँचते हो ना। तो अम्मा लोग यहीं से यही पार खड़े होके गरिया वरिया के, "आओ दहिजर पुतो घर, तोहर देहिया पर खून दियब। पढ़े लिखे के होते तो तहार नानी महतारी मरत है, और नहीं होते तलन तो तोहर हियाँ नार व्यवहार गाड़ा रहत है।" ऐसे कुल अम्मा बोल तोल के चली जा रहे हैं। फिर घरे जावा जा तो गाँव के बगिया में कुछ देर बैठा रहा जा, मजे मजे अन्हेर हुवत हुवत, मजे मजे, मजे मजे जा घरे एंट्री मार दीन जावा जा रहा। तब वो मारा जावा जा रहा जरूर, चाहे एक्के झापड़। और यार का बताई, जब हमरे सब और छोट छोट रहेन तो जैसे गाँव में कुछ बिकाए आवत रहा भाई ना, तो जैसे कि बर्फ, कुल्फी, चाट, फुल्की कुछ भी बिकाए आवत रहा, तो दौड़ के अम्मा के लेके जावा जात। और अम्मा कौनो काम में बिजी रहती, जैसे कपड़ा धोत रही, नहीं बर्तन साफ करत रही, और जैसे पहुँचा जात, "ए अम्मा, हम फुल्की खाबे, आए बिकाए।" फिर अम्मा गुस्से ही रहत रहे, एक तो गर्मियान ना रे, "भाग जाओ दहिजर पुतो, ना पर लतिया खाई के, दहिजर पुत ऐसे मारे काम के हम मरी जाए थे, इनका फुल्की और कुल्फी सूझा बाटे, भागे से हरामी, हमरे पैसा कौड़ी ना है।" फिर हमेशा लपटियान, "अम्मा, हम खाबे, आदे पप्पू खात बाटे, हम फुल्की खाबे।" फिर अम्मा दुई झापड़ लगा के निकल चल देत रही, कपड़ा उठा के फैलावे चली जा रहे। फिर हमरे सबके पास एक ऑप्शन बचा रहा, जैसे कि आजी, आजी के लेके जाते हैं, "आजी, फुल्की ले दियो, ए आजी, ले दियो ना।" फिर आजी कह रही, "अरे भागो भैया, हमरे कहाँ पैसा बाटे, जो अपने बाप दादा से मांगो, तोहार बाप दादा एको रुपया हमें कमा के दे दिनी, जो हमसे कहते हैं, आजी फुल्की खवाई दे, फुल्की खवाई दे, हमरे पैसा कौड़ी ना है।" फिर आजी का चिल्लवाए रहा जात, फिर आजी जाना तो का करती, अगर पैसा रहा तो पैसा दे के लेती, ना तो मौनी में चाउर गोहूँ लेती इतना कुल ले और लेके अउती, चाट वाले के देती, "भैया, एमा चार चाट दे दियो, चार नाती हमरे हैं।" फिर चाट वाला कहत, "एमा दुइये ठो मिली, इतना गोहूँ ना है, एको किलो ना है।" फिर आजी कौनो मेर के लड़ झगड़ के चार ठो लाइन लेत रही चाट वाले से नहीं। तो वो सब बचपना रहा भाई यार, पढ़ के आवा जा रहा, रास्ता में यहाँ खेलत कूदत आवा जा रहा, मौज मस्ती से जिया जा रहा सारा दिन। चाहे जब एकदम छोट छोट रहा करा तो सारा दिन उ, आ, उ, आ, चाहे जे चिल्लाओ, नंगा परो, खेलो, नहाओ, कूदो, ना कौनो चीज की टेंशन रहा रहा, ना कुछ। साला अब तो जिंदगी में इतना टेंशन है कि रात के 12-12 बजे तक नींद ना आवत है। एक तो साला मोबाइल के संसाधन है कि जौन थोड़ा बहुत ओमा बिजी रहो, ना तो साला वैसे परेशान, ना टेंशन, सब कुछ दुनियादारी। तो भाई लोग, वीडियो अच्छा लागो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय भारत।